नाई जाब माई, ताकत ही टपर टपर। हमहू जाई थे, मेरचू के बियाह है, जाई थे गारी गावे। यन्हे बस हरियरे चाही, बरसीन चाही, ओकरे बाद गन्ना गुआफा चाही, कुल हरियरे हरियर चाही। अरे हमार जिंदगी रह गया ना, तू छड़ुआ छोड़ब चली सबका सिवान। अम्मी रे। का हुए? का हुए अम्मी के मोहाई गयो है, तू दौरा चलायो? अम्मी, बड़की अम्मा, ललका काकी सब गई हैं मेरचू हियाँ गाना गावे, और तू काहे नहीं गई मेरचू हियाँ? कवन मेर के जाई हम गाना गावे? इहे जानत है, दू ठो चौवा चांगर है, खाना पानी है, कुल कई धई के तब तक जाबे। अबहीं ये कुल संभर कई के निकरे न जाइत है। मम्मी, हमहू चलबे। का करे? तू का करे चलबो? दुई ठो लड्डू खाए। कलुआ त केतना मीठा खाए लागे है रे। अबहीं हो सहियापुर से आ है अप्पाग। अब वहाँ देखी त हो निहाई तनी भर हुए, चुर खुसुनवा बचा है। तोकरे सुगर उगर होई जाई भला की तरह बे। मम्मी सब कहा थिन कि खाना खाए के बाद खाए चाही मीठा, तो हम जब खाना खाई थे तब एक एक भेली खा ली थे। करे उ धरा रहा कि केहू नात बात आई जइहें तो फोई के हियाँ पानी दई दिया बे, और तो एक एक ठो कई के कुल खाए ढारे खतम कई दिहे। एक एक ठो नाई खाए ना माँ, आधा आधा खाए ना, मैं झूठे ना लगाओ। हाँ, तू आधा आधा खायो है, तू सूंघ लियो है खाली, खाबो नाई करियो है। तना झूठ बोलत है कि काव कही। कहत नाई कही भैया बहिनी बाबू लोग धरे रहन ना कि यार गेहूं कटनी आवत है, सरसों कटनी आवत है, तो कुछ नाई तो सुबहिया भेली पानी दई दे पी ले हैं, ओकरे बाद भूजा भुजा लिए भुजिया की है, तो एक एक पसर भूजा दई दे, भेलियो ही दई दिया, दू दू दाई भेली दे परी, लेकिन नाई कुल सफाई बैठा है। और जरा जाए आजकल के जुग जमाना जौन मेर का है ना कि सब प्रकार दे चाय और समोसा और पकौड़ा महिया, मजूर लोग बैठ रहा थे आराम से, भेली पानी दई दे तब का कहिया रे हमें चाहवा समोसवा नाई दिए बो। अरे दखिनहा, का हुआ जीजी? अरे सुनेन है तोहरे भेली पाग उठाए रहे हो, तो हुआ तो दे देते दो भेली हमहू कहिया, हम पना बनाए ले। आही रे मोरी मैया, जाओ जीजी, तुमसे ई कुल बात किया कही दिया था भला। पाग उठाए रहे, काहे नाई चाही ना। चले जाओ, देख लियो बटुलवा में चुरखुसना नाई हुई कि चुरखुसना पाई जाओ। हाँ, थोरे कहिया अम्मा हिया दिहन ना, थोरे बूढ़ा दिहन। ओकरे बाद सोचन थोरे तुहे दे दिया, थोरे बड़की जीजी दे दिया। हई दहिजरक पूत कुल सपत चट कह दी समार जीजी, तनिक भर नाई वहाँ बचा है। वह खरती तो बोली तो है। अरे दखिनहा, बहाना न करो, न देबे हो तो सीधे मना कह दो कि नाई दियब, लेकिन अब केहू गारी गुआ न दियो, बहाना न करो। जाओ हमार जीजी काव कही। अच्छा बताओ कौने कामे आए रहो? सारी रतिया तो घुअर घुअर गायू बाटे, तो यह दुनिया दुल्हवा यहाँ बासी खाए तो नाई चलबो गावे। बासी खाया है? अरे इतना बड़ मनई रहे ई, तो बेचारे का बासी खवावत है दुल्हवा का, ताजा नहीं बनवाए पावत रहे। बक, बासी नाई रहत है। अरे बासी के नाव पर ही खवाए जात है, पुरान परंपरा हुए। तब वहाँ गवहू के रहत है? हाँ। मम्मी तब चली हमहू गावे? बक, मनई नाई जाते, मेहरारू बिटिये खाली जात ही। तब कहो तो फुलगेनवा कपड़वा हम पहिन ली, चला चली। अरे केउ चीन्ह लेई तो बड़ी बेइज्जती होई रे वही मेहरारू के बीचे मा। किया चीन्ह लेई, खाली हमार मुँहा भर देखाई और कौन हमरे दाढ़ी मोछ है कि केउ चीन्ह लेई। किया नाई तोका पहिचानत है, सभे तो पहिचानत है, तोकर आवाजिया केउ नाई पहिचान पाई जब गइबे बेटा। अरे खाली अपने गउँवा के मनई तो पहिचान पइहैं, बरतिहवा दुल्हवा कहाँ पहिचान पइहैं? ई बहाना हमहू गरियाई ली, नहीं गरियावे कहाँ पाई? चल अच्छा चल, चला जाए। गाओ, गाओ हे जीजी, गाओ, गाओ, कोनो गारी कढ़ाओ हमार जीजी। गाओ जीजी, गाओ, गाओ कोनो हमार गाना, गाओ जीजी। बोलो जय हिंद प्यारे, बोलो जय हिंद प्यारे, द्वारे पे भीड़ लगी रे लगी, खा लो दाल और भात, खा लो दाल और भात, पूड़ी की रीत गई रे गई। पूड़ी की रीत गई रे गई। पी लियो बोतल कई पानी, पी लियो बोतल कई पानी, लोटा के रीत गई रे गई। बोलो जय हिंद प्यारे, बोलो जय हिंद प्यारे, द्वारे पे भीड़ लगी रे लगी। अरे कलुआ, इतना बढ़िया टिकुली उकुली दई के एका लइके आवा गहना के, एका केउ पहिचानी नाई पावत, मुँहा उहाँ मुने है कि कलुआ हुए। अरे अइसन बाराती नहीं देखेउ अभी तक, जिया करे धका धक। अइसन बाराती नहीं देखेउ अभी तक, जिया करे धका धक। अरे केहू के एक हाथ, केहू के एकौ नहीं, केहू के एक हाथ, केहू के एकौ नहीं। अरे जेकरे एकौ नहीं, उहौ खाए गटा गट, जिया करई धका धक। अइसन बराती नहीं देखेउ अभी तक, जिया करई धका धक। अरे केहू के एक आँख, केहू के एकौ नहीं, केहू के एक आँख, केहू के एकौ नहीं। अरे जेकरे एकौ नहीं, उहौ ताकै टका टक, जिया करै धका धक। अइसन बराती नहीं देखेउ अभी तक, जिया करै धका धक। अरे जिज्जी, दुल्हवा केतना सुन्नर है हमार जिज्जी, केतना नीक का है। लागत है कोइली कुछ नीक करम किहे रही का? अरे कोइली ना, शंकर भगवान के 16 सोमवार रही। हाँ हमार जिज्जी, देखत हो, अरे बुढ़वा कैसन चापत है रे दादा, दाल भात। हे जिज्जी, कहे के नाई चाही ना, दाल और भात अब जैसे डिमांड होइ गा है, दाल भात बन जात है ना, तो मनई जानत है कि बहुत वीआईपी खाना बन गया है। नाहीं, हमरे सबके जुग जमाना में जिज्जी पूड़ी, सब्जी, पनीर और का बोलत है, पुलाव, फलान ढेकान, मेहमान कुल बनत रहा। लेकिन अब तो देखत है, दुई डेग खाली चौरई बनत है। अरे गाओ झकझोर के, हमें सब एक नाते मजे मजे खाई थे, तनी सुनाओ कुछ। अरे बोलियो हमार जिज्जी, बोलियो बरतियवा कौन मियाँ काव कहत है हमार जिज्जी। कहो तो बड़की अम्मा, बहुतने के शुरू कइ दी सायरन कहिया एक ओर से। शुरू कर कलुआ, शुरू कर। अरे दुल्हा कई बहिनी गईली बाजार, वनकई काटलिहिन गाल, वनकई पेट फूलिया, वनके भए नंदलाल, वनकई नाम पन्नालाल दुल्हा के। ओ दुल्हा कई बहिनी गईली बाजार दुल्हा के। अरे हमार जिज्जी, बहुत सब गारी मखान रहे कि गारी गाओ, गारी गाओ, अब सुनाई गारी नीक कहिया। अरे भदरा काटी, एतना फुहर पाथर नाई गावे खाए। अरे हमार जिज्जी, कलुआ गाई सहाय। मने कलुआ केउ देखत बाटे, उ तो घूंटा काढ़े बैठा है कि हम ऐसा न हो के पहचान ले कि कलुआ हुए। नउआ तो हमरे सब के हुआ था। आय भैया, मर्दवा सानी, एकर मतलब गाई त हम है, नाव इनके सबका हुआ था, तो हमरे गाए कौन फायदा? तनी कहाँ से कई बुआलव दुलहे करब बतिया, तनी कहाँ से कई बुआलव दुलहे करब बतिया। तोहरे मम्मी हमरे पापा कई लगाल जोड़िया, तोहरे मम्मी हमरे पापा कई लगाल जोड़िया। तनी कहाँ से कई बुआलव दुलहे करब बतिया, तनी कहाँ से कई बुआलव दुलहे करब बतिया। तोहरे चाची हमरे चाचा कई लगाल जोड़िया, तोहरे चाची हमरे चाचा कई लगाल जोड़िया। तनी कहाँ से कई बुआलव दुलहे करब बतिया, तनी कहाँ से कई बुआलव दुलहे करब बतिया। तोहरे दीदी हमरे भैया कई लगाल जोड़िया, तोहरे दीदी हमरे भैया कई लगाल जोड़िया। तनी कहाँ से कई बुआलव दुलहा करब बतिया, तनी कहाँ से कई बुआलव दुलहा करब बतिया। बहुत नीक गायु, बहुत नीक गायु जीजी, लेकिन उतना फुहर पातर नाई रहा। अरे भतरा काटो, हम उतना गायु नाई पाइब, एक बात जान लियो। अरे होई बीती हुआ तो चुपाई मार लियो, हमरो सब उठ जाई। अरे हमार जीजी, लागत है कोनो दहिजरा खुद मुरहा है का, ओका बड़ा मजा आवत है। देखो तनी बार कैसन चीभत हइन लइके, जल्दी जल्दी खाए के उठते ना, हमें जान गरिया सुने में नहु सबका मजा आवत है का। हे भाई, हमें इतना गावे के, हम रतिया गायन, हमार गटई बैठी गा है। अब हम चलित बाटे घरे, ये सब चाहे खाए और चाहे ना खाए। अबहीं हमार भैंस परी हुई खूंटा पहिया, चली ओका हटाई देई। आई जिज्जी, थोड़े एक मरचा और लियाओ। कलुआ के लेके आए रहो तो एका कौने दिन रात खरती लेके आए रहो। गाओ रे कलुआ, गाओ, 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 कुछ गाओ। नाचियाओ ना लायावा, बजाओ ना लायावा, ये कवन गाना हुआ रे? अरे ये हमार जिज्जी है, जौन किनारा वाला लड़िकवा नहीं बैठा है, तो मनवा से वहीं ताकत है। अच्छा देखो, बारात के माजरा है, नैन मटक्का ना किहो, नहीं तो होइ जाब वहीं कथरी। का हमें कथरी होए के, का हमें बिछौना होए के दीदी, चलो अपने अपने घरे चला जाए, आपन ही सब खाए। हमें जान दुल्हा ठाकुर सियान बैठा है, वन्हें कुछ चाही।